ओहो, पेड़े तरे न आई, टेकऊ आम कहा आँखी देखावे ये सब है, हाँ? तोड़ लेही गट्टे से, लइ चला जाइहीं। यह न कहीं कि तोड़ लेई, तोड़ के बोलाई के बाँट देई। बतावा, हैं? रखावे का हम ससुर कह के रखाई थे। बतावल, बन्ना झूरे आम फरा रहा, इन्हन के मारी, हैं, एस हिस्सेदार हाँ हो, एस हिस्सेदार हाँ, बिना बताए चताए ऐसे तोड़ लेही, गट्टे से लइके चला जाइहीं, हमका कौनो हो जाए खबर ना, हैं? ऐसा तो हिस्सेदार हाँ, हैं? तब कुल हिलाइ ले हैं, हमार पाटिन पाटी कुल गिरिया है, हैं? रहिया ते आज हम बताइत है, एक आम इनका सबके आँखी न देखे मिले। चलता ही यहीं बैठे, जवन गिरे बिनब, हैं? बतावा ले, मारे यहाँ कुल टेरिया झोर जाए यहाँ कुल। पाटी साटी के मारे यहाँ झोर कुल तोड़ ले हैं, बतावा। ऐसे हिस्सेदार हो चाहिए हो, हैं? कुल आम तोड़ लेत गएन, हमका कतौ कानो कान खबर ना चली, बतावा। ऐसे होत हो, अपने तोड़ के अपने खाए लेहीं, हमका पता ही न चले। आवे अब, आज सारा दिन बैठे रही, जवन गिरे गिरबई करे, और लग गए कि हिलाए लेत रही, फुर्सत हो गया ससुर कहे के। हैं? ए रही सभे आम खाए जाना ठन हो, हमारे लड़के नात नटरुआ ना आइन हो, हमारे बेटी के पतोह ना आइन हो। आवे तो बताई, जवन बाटेन घुरहू, गट्टे से चला ही, हिलाए के लइके चला जाई, बतावा। अब तो चलत बाटे, गिरत बा अमवा। अरे बपई रे बपई। हाँ। तो कुल पाक के बाटे राम, गिरत बाटे, गिरत बाटे, कुल पाक के बतावा ले, हैं? चिरई कौआ कुल ही खाए जाए हैं, बतावा, हमरे बदम सरवा, इहे कटहली मटहली बा। काम करत ही हम, लगवा लइके हिलाइन लइके आराम। मिले ना ननक मारी, कुल आम बतावा, पाक के बा, भडराए के बाटे। ये सब कुल तोड़ ले जाई हैं, हमका एक तो आँखें न देखे मिले। हम हिलाई लेत ही, तनका सब बताई थे। लग गए, आवई खाई आम, इनका सबका हम खिवाई दे। हैं? बहुत आम खात हैं, बहुत पटीदार देख ले। अरे बपई रे बपई, ए ठे ससुर कहे के लगवा उन्हें फंसाई पाऊ। हाँ, फंस गए, फंस गए, फंस गए। आवा, आवा, खिवाई ठाम तोका सबके। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, हाँ। गिरत बा ससुर कहे के चक्कर हम ऐसे ही लौट, हाँ, गिरत बा, गिरत बा। हाँ, हाँ, हाँ। आवा ससुर, आम खिवाई तोका सबका, बहुत हिस्सेदार बना है। हाँ। कुलिया हिलाए न ले, तो बताया। हाँ। आवा हिलाई ले, चाहे तोका सब खिवाई था, बतावा। हाँ। अरे बपाई रे बपाई, ससुर कहे के मुड़वा फूट गया है लागत बहो। गिरा चले, तसला ले चला। जौन पक्कवा, पक्कवा रहा, गिर गया है। हे राम, थक गए, का बताई हो। अरे बपाई रे बपाई। हाँ, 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 हाँ। अरे बपाई रे बपाई, अरे बपाई रे बपाई, थक गए हो। अरे राम हो राम, चला इतना आम कम ना हिलाए। अरे राम हो, अरे बपाई हो बपाई, इतना कम ना हिलाए। आवे खाए ये सबे पक्का खिवाई इनका सबके। पक्का खाई ये सबे। बड़का हिस्सेदार बना है। रखाई हम, गाँड़ फाट गया हमार रखावत रखावत। हैं? सबे चिकने फैला के चला जाई हैं। सोचत हन बुढ़वा में दम हइये ना, इनका करे बुढ़वा। आवा खिवाई तोका सबका, आवा। आवा आम खिवाई तोका सबके। कौनो चक्कर में आटू है भाई। हमका हल्के में समझे आट गया। ससुर के नाटू। आवा खिवाई तोका सबके। अब चलता ही इतना काम होइ गया। आम खाए पक्को पक्को कुल हिलाइन ले यही। अरे बपाई हो बपाई। आवा ससुरो, आवा, खिवाई तोहका सबके। ले, आवा ले। तरा गर्मी इतनी परत बा राम, का बताई? हैं, हमरे एक जने यहाँ आम एक तरह झकाइन ने पर ही कि झाँक ले जाई, बिन ले, बतावा। का जनी कवन कुल हिलाए लइए, हैं? अब हमें यहाँ धारक बाटी, बतावा, कैसे कैसे आए। अरे, का बताई, का जनी कवन दहिनतिया कुल हिलाए लेहेस अमवई कुल, बतावा। हाँ, दु चार आम गिरा बा। अरे मोरी राम। बैठत यही ही जवन है, यही बिन बिन धरी थे दुपहरिये में। हिम्मत ही नहीं आई रहा, लेकिन अब एक जने के मारी का बताई, कहीं चली जा, चली जा, बिनिया बाप बतावा। अठवाँ पार होत बाटे, नौवाँ छुअत बा। हम कौने, कैसे कैसे कौने हालत पे यहीं पहुँचे राम, हैं? एक तो इतनी दुपहरिया में हिम्मत ही नाहीं लेत, हैं? एक जनी हमरे यहीं बड़का, अब वहीं देखी कहीं कुली अमवा बिन लेत है। एक तो हम कबहूँ आमे के तरह झाँका ही न परवइये, भुनभुनात रहे हैं, भुनभुनात रहे हैं। कौनो देखात नहीं आई नहीं, जवन पक्का गिरे सब बिन लेत ही। आ चलत ही दुनो परानी बिन के खाब, का करी बा। हवा तो चलत बाटे बड़ी बढ़िया। अब इहे तीन आम मिले बाटे, अब दु चार ठी और मिल जाए बस। हिम्मत ही नहीं आए, बैठे ना आए रहिया, सांस तर ऊपर करत बतावा। अरे राम। अरे हवा ना उल्टी दे देबा। हाँ। का बताई? एक जनी चली हाँ, गई छोटकी ये का मइया ने आए बे, कुल अमवा मइया ने बिन लेत बा। एकर त इन्हन के मारे त बचही न पावत, बतावा। बिना बताए चली आवत ही। का रे छोटकी? कैसे चलिए हमें पड़ो कर, हाँ? का करी दीदी, अब सब बिनत हाँ त हमार हिस्सा ना आए ने, हम ना आए भी नहीं। अरे गुइया तू यही धारा कहू, तोहार जीव एस नाई मानत, तू आम पेड़ करे, इतनी दूर चली जाओ। का करी, यही धारत ते और हमार खट्टा पिट्टा मन कहत खाई के। खट्टा पिट्टा मन कहत खाई के, बतावा। हाँ। तू एक आखर बताओ, हम जाते हैं पेड़ करे, कुल अमवा बिन के पहुँचाई दियो। अरे बहिनी, देखा केकर माछ छुई, अपने उनकर माछ खाई कहत हई। ए, ये तीन आम पाए ही। चुप रह तू, दिलवरी वहू झूठो बोलत जे है। का बहिनी, केकर माछ खाई, तोहरे ना विश्वास होत बाटे, हैं? अब जान ला कि हम जब से आई है, तीन आम गिरा रहा, एक्को गिरा ना आए तब से, हैं? हम कहत है, इतना हियाँ से हुआँ तक कुल पाती गिरी बा, इतना आम देखात रहा, कुछ देखात नन का हो गयो कुल आम? आँखी के माछ बहिनी, ई हम पहुँचे त कुल गिरा परा रहा, हमका लागत बुढ़वा आई रहा, का हिलाए से। भगवती काटू, अगर आम हिलाए के लेके गए होई ना, तो आज हम पंचायत बटोरम। प्रधान के बोलाओ, आज पंचायत बटोरम, बतावा। हमारे से खींचा ना, इन्हें कुल गत्ते से हिला के लेके चला जाइए, ना एको दिया ना बतावे कि हम हिलाए के लाई बाटी। हमहू ऐसे जानता हूँ, अब हमें इधारा कहीं आई पउबे नहीं करी। अब मालिक हमरे कामे धामे रहत हैं, हमहिन कहीं चली जावा कर। बतावा, आज है 4-5 दिन पे आई है, ये तीन आम पाए है। हमहू जल्दी आम पेड़ करे आइत ना, इतने दिन बाद आऊ बाटी, देखत है एक आमे न गिरा बा, और कुल देखत है ठाहे ठाहे कुल पात छितरान बा खेते भरे में। अभी बैठी है बहिनी, वैसे हवा बतास लागत बा। अब गिर जाए, दु चार आम मिल जाए, ठीक बा भैया, इधार अब हम थोड़ा हिलाई पाऊ। बुढ़वा ये हमका लागत बा, काल बरबरात रहा है, काहे सब आम तोड़ लेत हन, जब हम हिलाई लेब, हमका लागत उहे बुढ़वा आ हिलाई के लेके गा। भगवती काटा, एक बुढ़ाई के बाटे, मारत नाई बाटे। उ जान ला चाहे जवन चीज करे, कुल गत्तन गत्ते तोड़ खाई ले, न दे न बताए केहू का। अब दुनिया के मौत बा, लेकिन ओकर मौत ही नहीं है। उ हरमाने में आगे बा। अब जान ला, हाँ। काल हम नहात रहे है। हाँ। वहीं टटिए के बिचवा में सैसे मुँह डाई के झाँकत रहा। हमके का रे बुढ़वा के झाँकत है, काहे कुछ ना, कुछ ना, तोहका ना झाँकत है। इतनी तो आदत है ओकर खराब, जानता हूँ ना। गई हो तू ही अंडोर पकड़ के नोचे हो तू। का कही बहिनी, जाए दे, बुढ़ापा मनई सही है। रहत है। बुढ़ापा मनई है, जाए दे। मनई कैसे करे के चाही? और मालिक तोहरे दिखात ना ही है, उन्हों काम मालिक हमरे कामे गा है, हम के जाई देखी रच के रोटी रोटी खाए गया, हम शाम बिल्लाई देखत है, तक वो हमें दिखात बाटे। आ कुल हिलाए के नदिया गाड़ा लेके चला के कहाँ से दिखाए? भगवती लूटे, का बताइए का, हम एका कुछ कराइन के पारी हमका लागत बा। अभी माने ना, माने ना, हमार जान लग जान उपियाई के वैसे। अब हमहू कैसे कैसे चली आए, जान ल कि ई अठवाँ बीतत बा, नौवाँ छुअत बा, हिम्मत ही ना आए रही, लेकिन चली आए ऐसे। खेते होते जिन ओकरा जानता हूँ डिलीवरी हूँ, अब आए कुछ हो जात के तो ओकरा देखत। का हो जाए बहिनी, जानता हूँ। हाँ, नाय मानत जियरा के चली आए, अब जानत हऊ, सीजनी चीज है, आम साम रोज फरत बा, हाँ। अरे गुइया सीजनी चीज है, का करबू तू? चली अबू अकेले, इतनी दोपहर के होई बा, चुड़ैल चमाइन नहीं जानत हऊ, आज के जमाना में उधरियान रात में पकड़ ले तो अब तक तू भाई है। का करे चुरैल बहिनी, हम खुदे चुरैली है, चुरैली खुदे खाई जाए। का गोइया मजाक करत हू, ऐसे आग लाग बा हमरे आम नाई पाए, एक तू और मजाक करत हू। बैठी रहा, हवा बहात गिरत बैठे जानू। हाँ, बैठी त यही देखत हई, इतनी देर के आए, देख को आम नाई पाए। का बहिनी, अरे तोहरे एसना संतोष बा, हमरे अगवा झपट लेत हू। अरे का बहिनी, तीन आम तो पाए बाटू का, हमार हिस्सा नाइन का? अरे तोहार हिस्सवा बा त ले, गिरत बाटे ले, हमरे अगवा से ले लेबू, ई तो गलत बात है ने। हम कहते गिरत तुहू ले लहू। गिरत ये कहाँ पाए नहीं है। ई सब अच्छा नाई लागत। अब सामने तू मुँहे से के ले लेबू त निक लागे हो का? हम कहते हमरे आगे गिरे तू ले। हवा बहात बा, गिरत बा बिने तोहार। तुहू ले लू गिरे तो। No, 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 no. मारू एक काम नाश कर दी तोहरे। नाई जो नाई संतोष बाटे। हट। तोरे संतोष नाई ना, हमरे हाथों से हम छोड़ लिहू। इनके संतोष नाई, हमरे हाथों से हम छोड़ लिहू। देखा बहिनी, आम बिनई आई हूँ ना, तो जवन तोहरे आगे गिरे, तू लिहू, जवन हमरे आगे गिरे, हम लेब। ई गलत बात है। अब तू झपट लिहू, बतावा, न तोहरे अर्थे आई, न हमरे अर्थे आई। हम कहती हमरे हाथों से हम तोहे के छोड़ूगा। हमरे आगे गिरे, तोहरे आगे गिरे है। हट तू। चुप। लड़ाई बदे आदत पड़ गई तोहार हमेशा। चुप रह तू गुइयन। हमें इधर उठ बैठ वैसे नाई पावत ही, अब हमरे आगे तू झपट लेता हू, गलत बात है ने। उठ बैठ नाई पावत, तू हमें बदे ललानी है, लंबी लंबी हाथ निकाल के, जीभ निकाल के दौड़ी आई गया बिनी। तू ना ललान रह तू, तू ना ललान रह तू। हम ना ललान। हम तो अपने में बिनत ही, तू हाँ, बगलियो के हम चली जाबू, ओकरे के हम आधी आधी रात के चली जा तू। देख रहे हो हमका तू? छट, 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 छट। करे रंडी बा। अरे राम, अरे राम, अरे राम हो। बोल। बताओ। ये मोर का फोरे है? मेरे हाथों का छोरा? तै फोरे है? जाइए बा, तै छोरे है रे, तै छोरे है रे, तै छोरे है। अरे। मतलब तुम मारी, मारी। मेरे हाथों से मैं छोरे ना। बतावा हम। का छोरे? अरे हट जाइए बा, अरे हट जाइए बा। तो तै ये धारा काहे के हमसे लड़त है? ये धारा के हमसे लड़ जाइए तै? तै कैसे तोर हिम्मत भई रे? अबे हमका हल्के में समझते, कमजोर समझते, यही कह रे, हाँ? अरे, कैसे? बतावा, यही धारा कहीं हमसे लड़त नहीं है। मारी आप कर रंडी बा, तोका आते ना, तोका आते ना, जैसे तो यहाँ फोरे हमने हाथ है ना, तोका एक तो यहाँ आते ना। हे भगवान, तू देखत है, तू देखत है। अरे रंडियवा, हर जाइया, करे हमरे अगवा गिरा है, तै झपटे कि हम झपटे रे? का रे पतुरिया? हाँ। तोसे हम बड़ी ही थी, हमके गरिया आता है, तै हमरे हाथ से दू जाते यहाँ छोड़ ले। तै दौड़ के छोड़े, हम छोड़े रे, हर जाइयो बा, हाँ? अरे तोरे मुँहे कीड़ा पड़े, तोरे मुँहे कीड़ा पड़े, तोरे मुँहे कीड़ा पड़े, तोरे मुँहे कीड़ा पड़े रे। अरे हमें धारक ना हो गया, तो हर जाइए, भाई हम हकत हमें का बताई। ते इतना धारक है, तोरे कैसे जांगर बाटे? हमसे ही लड़े तू। हमरे मालिक न होतन न, अबहीं तोहार झोटा उचार के ना मारतन न, त बताऊ। अरे मारे तू या मत पता नहीं कह दी। करे तोर हिम्मत कैसे होत गरियावे के रे? अरे हमार बाप महतारी नाय गरिया रहे न, तै कैसे तोर हिम्मत कैसे रे गरिया? तै तोर कैसे हिम्मत कैसे रे? अरे कैसे हिम्मत कैसे रे तू? हाँ? वो देखा, कैसे हिम्मत कैसे रे? लड्डू कितना जान। कैसे हिम्मत कैसे रे? कैसे हिम्मत कैसे रे? कैसे हिम्मत कैसे रे? अरे। भगवान, काटो तो। काटो नहीं। जा। अरे, जा। अरे रंडी बा, जा। अरे और जाइए बा, ठेले से बतावा। अरे मोरी माई, जात ही, जा। जात ही ना। जेका लिया, आज खा लिया, जा। पंचायत बटोर के ना तोहार झोटा उचरवाए, तब कहू। जेका लिया, ये खा चलिए, हमके तो डर परी ना, जा, जा तो कुल हम अरे, चलिए, जा। तै सब दिन के चोट्टिन हर जाई, हरामी है रे। रंडी है, तै ना हाँ, चोट्टिन है, जात ही, बताई थे अपने मालिक के लिए, आई थे, जात ही।